एक ही ओरिया पिता गए, दूसरे ओर महतरिया, बिचवई में फंसी जैसे जनक दुलारी। अरे बहिनिया, केउ बाई रे? अरे कलुआ के माई, अरे केउ बाई? कौनो दिखात नाई हइन, कहाँ गइन कुल? अरे केउ बाऊ? के हवे? ए बहिनी, अरे ए बिटिया, कुछ देई हमका? इतना हट्टम कट्टम हो जाके तो कमाई खा नहीं पावत हऊ। अरे ए बहिनिया, ऐसे ना बोल, कुछ दे हमका रे, बड़ा भूखी कुछ बाई। नहीं बे। पेटवा में कुछ ना बा रे, दे कुछ दे हमका, लेई देई कुछ चली। नहीं बे। अरे देख, घर में कोई नाई बा घर में? क्यों नाई बा? भगवान हाथ देन, दू ठे गोड़ देन, दू ठे आँख देन, का तो जो कमाई नहीं खाई पावत हऊ। अरे ए बेटी, हाथ देख ना रे। जाइए, हटे। जैसे हमका हटावत हऊ ना, कभौ दिन केहू के समय सही ना रहत। बताई, जेकरे दुआरे जाई था, सब हमका कुकुर के नाई ढकेल देता। उ छोट भरे के, भितुड़ी भरे के रही, झोंक दिहेस हमका। ऐसन गिरा समय भगवान लियाई दिहे, जौने दुआरे जाई था, उही दुआरे दर्रे दर्रे हम कुकुर भइल हई का हो? अरे ए बहिनिया, अरे ए माई के बाऊ, अरे ए महतारी, अरे देई कुछ, बड़ा भूख लागल बा हो। ए बहिनी, तोहरे रचको लाज नाई ना, इतनी हट्टी कट्टी नौजवान होई के तो भीख मांगत हऊ है। जा तू कहीं शादी बियाह रच ले तू, तब तू अच्छी हो जातू है। अरे ए माई, रच के बैठ तई रे, कुछ बात करब, बैठ माई। आई बैठी रचक्या। बैठे हम अपन दुआरे। ए माई, तनी सुन। अब त उमरिया त तोर 50 साल होए ना माई। अरे तै देखा में इतनी नीक, इतनी सुंदर बाड़ू। अरे जाए के कहीं हीरो हीरोइन के संगे रहतू, मालामाल हो जाते रे माई, धत्तेरी कहीं। आई बैठ, हाँ। बैठ तो कम हलवा पूरी खियाओ। हाँ, लाई कुछ देई। ले, बैठ। चली हम देखी, बुढ़िया के इतना हम कह देनी, हम तो उल्टा समझ कहनी, ओकर सीधा समझ में आ गयल। अरे लाई कुछ भला देई, बड़ा भूख लागल बा, दो दिन के खायल भयल बा हमका। अरे आई हे माई, लेके आई हो। अरे मैया हो, अरे मैया, अरे, अरे महतारी, अरे महतारी, अरे, अरे ना ले, हम ना ले माई। हलवा फेलू खाबू है? आए, हम तो सोची हमरे लिए हलवा पूरी लावे गई रही, वो तो ई कौने के हौ? हमर त अनाथ बाई, हमरे त एको लइके ना है। हे भगवान, ये इके उठाई लेके चली। अबे छोटे के तो बा, कोई देखत ना हो। खेते खेते लग निकल जा, कोई पता ना पाई, हमरे एक हो जाई लइका। हे, हे, भिखमंगिन, हे, ई का करत हऊ? हे, माई! माई! अरे, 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 मोरी माँ। अरे, मोरी माई, बतावा ले, हमार बेटवा ही है ना। देखो, कौन चुरावत रही है? अरे, भैया, कहीं लागत ना है? हाँ? ए, जाए लाग ना, ये सोच ले, आज का भिखमंगिन अपने दुआर हिठे न देई है। ना, हम देख ले, बच गए। अरे अच्छा, तू बिटिया कहानी कैसे, कहाँ से आई गए रहू तू देखे? हम अपने घर में गए रहे ना, आए नू मांगत रही, तो हम आए हैं। चला, हमार नाथ एकदम साफे बच गए। नाथ बताओ, उठा के लेके चला। चला। हाँ, चला भैया, चला। चला। अरे पाए हो तो मार, बाकी भाग गई, का बताई।